खाली बे कमवे छुट्टी नाई पउतिउ, केतना काम काम तहरे सबके रहाला, हैं? नहीं तो देखा थी न, एक ठू पतोह आई गई ही गउँवा में नई नवेरी, नाई कहती चली देखि आई। अरे बिहान के सहेलिया गुस्साए नाई जाई, हैं? कौन मेर क ही ये ललका दखिनहा, कहाँ ही हो? निकरतिउ नाई, कहाँ ही, चलबो नाई? देखा हम तो जाइत है। या हमार जिज्जी, आइत है दादा, काहे चिल्लात हू, नट्टी फारे डारत हिउ? अरे काहे नाई चलबै देखै भली भई, काहे नाई चलबै? आखिर वह हमरे घरे आवेलिन त हम उनके घरे जात है तो बदला हुवै जिज्जी, बदला हुवै। चलब, काहे नाई चलतिउ नाई, चलो। वैसे दखिनहो बुलाइ लियो रस्तवा में। हाँ बहिनी, चला जल्दी से, हैं, नहीं तो ऐसे देर होइ जात है। इतना छोट दिन होत है, पुट पुट बीत जात है, दिनक पता ही नाई चलत है कि कौनी ओर गए दिना। पुट से रात होइ जाई, पुट से दिन होइ जाई। दुलहिन, बूढ़ा कहाँ गई तहार? हमरे सब आए रहन देखै। केका देखै अम्मा? बूढ़ा के? या बहिनी, पुरनिया भएन, अब जबनिया वनिया लड़बड़ाए लाग। का करी बहिनी, आज नाई तोहरे सब मजवा लेबो, तब कहिया मजवा लेबो बताओ? का करी, लइ लियो मजा जतना लियक हुए। नाही हमारी जिज्जी, उ का है ना, दुलहिन बोलिन कि बूढ़ा का आए रही देखै, इही नाते हँसी छिट के जिज्जी, और जिज्जी तू तो हँसिउ जिज्जी। या जिज्जी, वैसे दुलहिन गलत नाई कहिन जिज्जी। अब आई हो दुलहिन के देखे तो बूढ़ा का करबो? देखा दुलहिन बैठी तो ही सज धज के घूघट उघट काढ़े। हाँ बच्चा, जानित है तुम्हें देखे आए रहन, लेकिन तहार बूढ़ा होतिन तो अलगे बात रहत। वह खोल वोल के घूघट उघट देखावतिन आपन, समझियो? तब आई हो अम्मा लोग, तोहरे सब देखै दुलहिनिया तो देख लियो, जौन नीक बेकार है तोहरे समनवे है, हैं? हाँ बहिनी, रंग ढंग तोहार ठीके बाटे, बोली भाषा अच्छा बाटे, कुल चीज में सुरेमन हिउ, आय, मनई के ना उनके बाती से गुण पता चल जात है, समझिउ बहिनी? अरे जिज्जी, दुलहिनिया तो जौन टपर टपर बोलत बाटी। हाँ बहिनी ललका, सही में लागत है ढेर पढ़ी लिखे ही, ढेर होशियार है। तब बैठो अम्मा लोग, हम जाई कुछ चाय पानी ले आई, जाई चाय वाय बनाई दी, पानी दाना कुछ ले आई तहरे सबके खत्ती, पी खाई लियो तब जाओ। अरे नाही हमार बहिनी, रहै दो पानी दाना, जुरते अबही खाए पी के और घर से निकरा गवा गा है। जनते हो किसान मनई ही, सुबेरवे खाई लिया जात है 7 बजे, ठूस लिया जात है तब कहूँ निकरा जात है। और बहिनी ज्यादा दूर से अइबो नाई करा गवा गा है कि पियास लाग जाई। यही पास पड़ोसन के होई हमरे सब, हमरे सबका पहचान लियो, दुखे सुखे खड़ा हुए के परी, हमरहू सब खड़ा हुअबे। तो पानी दाना कौन बात है, तो सीधा खाना खावा जाई। हाँ हाँ, काहे नाई अम्मा लोग, काहे नाई? कहो अम्मा लोग, घुघुटवा तब खोल दी, आप लोग देख लियो हमार मुहा। अरे नाही बहिनी नाही, काहे परेशान होत हिउ बच्चा? अरे कहिन नाई दखिनहा कि हमरे ज्यादा दूर के नाई हुई, हमरे मोहल्लवे टोलवे क होई। हमार घरा तो तहार घरा एकदम से जानो चबदई बाटै। और निकरबे करबो सानी घासी करे, कंडा अंडा पाथे निकरबो, गोबर ओबर उठाए निकरबे करबो, बैठैनी जब होई तब निकरबो, आय? खेत वेत बैठाए जाबे करबो ना। अरे भाई, किसाने के घरे आए हो तो किसानी वाला काम करबे करबो बाहरे निकर के, तब तो देखी लियबै। अरे आज नाई निकरबो, 2-4 महीना बाद निकरबो, निकरबो ना कहियो, पूरा जिंदगी देखे के बाटे। या हमारी जिज्जी, पूछो पूछो कि गाना बजाना आवत है दुलहिनिया के, हैं? और कोनो चीज में हई तेज कि नाई तेज ही? कि सिर्फ सकलिए सुरतिया बोलियम तेज बाटी, पूछो हो जिज्जी। अरे काव ललका जिज्जी, तुहू ऐसन बात करत हिउ, आय? कहूँ कंपनी उम्पनी में खड़ा करे के बाटे का कि नाच गाना सुने लियो, हैं? रहे क ही गाँवे में, और चाहे जौन कराई लियो। देखत हू जिज्जी, यह दखिनहा का आदत नाई अच्छा लागत है। केउ नाच गाना गाय लिए, हैं? केउ तनी भर गुण ढंग में रहे आगे, तो का ओका कंपनी में सब खड़ा करत है? इनके बिसेढ़ी सुनाए का आदत नाई जाई, जिंदगी भर रही। यही नाते इन्हें हमके देख के गुस्सा लागला। या दखिनहा, ओ या ललका, तोहरहू दुनो जनी जानत हिउ, और हम बताई दीत है, फिर से याद दवाई दीत है। जतना दुलहिन हमरे सब आज तक गाँव में देखे गवा गा है, कुल रंग ढंग में, कुल गाना गुण में, कुल आगे हैं। तो इन्हों पूछ ली, हम सकलिया सुरतिया बोलिया तो देख लिहन, तनी भर गवाए के देख ली, हैं? देखी कौन मेर के आवत है, गाना वाना आवत है कि नाई आवत है, कि वैसे उठाए लाइन चेताराम के अम्मा दुलहिन जाए के। हैं नहीं तो, ये जिंदगी भर भी मेर रही हैं। नाही अम्मा, हम तो गनवा गइबे करबे। अरे हम गाना ना में कुल में तेज हई, एम्हे कौन बड़ी बात बाटे, हमरे तनको शरम लिहाज नाई बाटे। अम्मा, हम गाय के सुनाइत है तहरे सबके। और जानत हिउ अम्मा, हमरे सब स्कूलिया में ना बहुत इनाम जीते रहन, हमरे सब बहुत आगे रहन नाचे गावे में। हाँ दादा, ये ललकऊ नाचे गावे में बड़ी तेज रही। स्कूलिया में तो बहुत पटरी पेंसिल कुल पाए रही, जौन तमाम तमाम चीज पाए रही इनाम में। या हमारी जीजी, अभी डोली कहार से उतरी नाहीं कि बोली देखो जैसे राइफल का गोली, ई टपर टपर बोलत ही दादा, सुन लिया तो जैसे तमाशा। अब ऐसन बोलत ही तो दुइ चार महीना बाद कस बोली होई दादा। या हमारी जीजी, यह गउँवा में ना अगर जेहू क बोले के नाई आई ना, ते लात जूता खइहैं, और जेकरे बोले नाई आवत है ना, तेकर बसरियो नाई होई, समझियो कि नाई? अरे हमरे सबका बोले का आवत रहा तो कहो बसर होई गे, ना हमरहू सबका नाई बसर हुआ यह गउँवा में। ए अम्मा, त कौन गनवा सुनाई दी? उहे गनवा सुनाई दी, एक बार गंगा नहाए ले बानी। ई गनवा बहुत चलत है अम्मा, बहुत चलत है। ए दुलहिन, लागत है ना तू सबसे बढ़ चढ़ के बाटियो। अच्छा ना हुआ अम्मा, तब उ वाला गनवा सुनाई दी। कौन वाला हो दुलहिन? अरे हऊ वाला अम्मा, पियवा से पहिले हमार रहलियो। या हमार बहिनी, तू बम हो कि पटाखा? तब तो इहो गनवा आवत होई, तहर चढ़ल जवानी रसगुल्ला। हाय मोरी मैया, हम ई कुछ सुने आए हन दादा कि शादी गीत सुने आए हन? या बड़की जीजी, तुहू हयू, कहूँ रोज सदिये बिहावे लाग रहत है। अरे थोड़े चकल्लसो जरूरी बाटे। सुनाओ दुलहिन, सुनाओ। हाय हो दखिनहा, तुहू आए रही ऐसे गौनम तो करत रही दादा। सुनाओ हो दुलहिन, दियर हुआ था, जल्दी सुनाओ गनवा। झारस जब बाल सैया जी, लागस कमाल सैया जी, बगल से निकालत सैया जी, उड़ावत रुमाल सैया जी। पातर कोहैया डोले हे। नदिया के बीचे जैसे नैया डोले, वैसे है मोर सैया डोले रे। नदिया के बीचे जैसे नैया डोले, वैसे ही मोर सैया डोले रे। पातर पियावा में माँ, माजा बा बहुते रामा। लइकन के जैसन उट सट, लइकन जैसे है रामा। दारू शराब गुटखा ने ताना, नसवा पताई कर ले। हऊ बहुत दिलदार बनो, हमरो भलाई कर ले। कलम के पलैया डोले हे। नदिया के बीचे जैसे नैया डोले, वैसे ही मोर सैया डोले रे। या बहिनी, अब रहै दो दादा, हमार कनवा फाट जाई सुनत सुनत, रहै दो दादा। या हमारी जिज्जी, लज्जाई गयू का दुलहिनिया गनवा सुन के? वाह दुलहिन, मजा आइगा गाना सुन के, मजा। रोज तो गीत गाना संगीत तो होता ही रहा, आज तू फिल्मी गाना सुनाई दिल खुश कइ दिहो बहिनी। ठीक है बहिनी, अब इजाजत दियो, घरे दुआरे चली, अब बहुत देर होइ गए। चली था बहिनी बच्चा। हाँ बहिनी, हमहू के इजाजत दियो दादा। ठीक है अम्मा लोग, नमस्ते, गोड़ धरी था, फिर आइयो अम्मा लोग मिले हमसे। हाँ बहिनी, अब की सोच विचार कइ के आई तोहसे मिले। चले दियो। हेलो दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा और शेयर कीजिएगा। और हाँ, देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।